जीजी। अरे तू तो वहाँ फ्रिजिया पे बैठी हो जीजी। हे काव कही ना ये ललकी, अरे तुसे काव बताई, इतनी गर्मी है, इतनी गर्मी है कि काव बताई, तो हम कहेन कुछ फ्रिजिया पे बैठा जाए, थोड़ बहुत ठंडा ही रही। अरे बड़की जीजी, तुसे काव बताई, अरे ऐसे हुआ, हमरे भैया के घरा के बगलिया ना, एक ठो मेहरारू ऐसे बैठ गए रही फ्रिजिया पे, और फ्रिजिया में करंट उतर गए। अरे मेहररुआ का चिपकाए लिहिस। अरे काव बताई जीजी, कहत नाई नीक लागत है। मेहररुआ ऐसे बर गई, ऐसे बर करिया होई गई, खुनवा उनवा चूस लिहिस, और तुरंत ही मर गई, तुरंत ही। अरे मोरी माई रे! अरे ललका, अरे तू जैसे पहुँचू तैसे काहे नहीं बतायू बहिनी, काहे इतना देर कइ के बतायू? अरे हम कहन न बड़की जीजी, हम कहन जुग जमाना नीक नाई है। केहू कौनो बात कहो तो केहू यकीन नाई करत है। सबसे बड़ी बात तो ई है, सबसे बुरी बात तो ई है कि अब इंसान में, इंसान का इंसान पर भरोसा ही नाई रहि गया है। अरे नाही ललका, कब्बो कहि के तो देखो ये बहिनी। अरे जहाँ तोहार खून है हमार पसीना, अरे ऊ, जहाँ तोहार पसीना हुआ हमार खून रही ना बहिनी। हाँ बड़की जीजी, लेकिन कुल बात तो तोहार नीक लागत है, यक्कै बात यह नाही ठीक है जीजी। कौन चीज ललका, कौन गलती होई गा दादा हमसे? अरे बड़की जीजी, ये इतना बड़ा दुकान तू खोल लिहू, फार्चून के दुकान, अब तू उद्घाटन नाई किहू, अब उद्घाटन के बतिये छोड़ दो, तू चोरी चोरी उद्घाटन किहू होई, लेकिन हम्मे तू नाई पूछू, हम्मे तू नाई बोलायू। हे ललका, हे बहिनी, तुहसे काव छिपावे के है? अब तुहसे सही बताई थे ना, हमरे उद्घाटन नाई रहत है बहिनी। अरे एक दाईं हमरे झिनकू के पापा दुकान खोलिन बहुतै बड़ी, बहुतै बड़ी। कुल जान लियो जनरल स्टोर रहा, कौनो ऐसा सामान नाई रहा कि जवन वो लाए न रहे हुए, जवन उनके दुकानी मिलत रहा, न रहा हुए। लेकिन उद्घाटनवा के दूसरे दिन आए, अरे चोर आइ गए, चोरी कइ लइ गए, एक सामान नाई बहिनी बचा। अरे कुल सामानवा तो छोड़ देउ, कुचरी बढ़नी ताहत उठाए लइ गए, कुछ नाई बचा। सही में बड़की जीजी, तब तो 1000-2000 का तो नुकसान होइन गए रहा होई। ए जाओ ललका, तू 1000-2000 में परी आयु। अरे 12-15 लाख के चूना लाग रहा है हमरे झिनकू के बप्पा से, तब से तो सुधरे नाई। सही में बड़की जीजी, लेकिन कहियो इतना बातचीत भे तू बतायू नाई कि ऐसा हाल रहा कब्बो हमार। का बताई ललका बहिनी, जैसे बतावे के रहा ऊपरा वाले से बतायन, दयू से बतायन, मनही सुनिहैं तो कुछ हमरन का उद्धार होई। और मनइन से बताए, इंसानन से बताए और का होई। अरे बहुत जने बहिनी ना, ऐसे तनी भर पिछोड़ हुआ थी ना, तो कहा थी, "भागो कुल झूठा, झूठा ही," कहा थी। भला 10, 12, 15 लाख के उधारे रहा था। तो यह धरती पे बहिनी भांति भांति के लोग हैं, यही के नाता जियरा के बतिया केहू से बतावे के मना नाई कहा था। तुमसे सही बात बताई था ललका, ये का तू जान लियो। हाँ बड़के जीजी, सही कहा तू, कुल बात सबसे बतायू नहीं जात है। हाँ तो और का ललका। अरे बड़के जीजी, अरे भागो, भागो, तोरे फ्रिजिया पहिया सांप निकरा है, खूब बड़क का फेटा, अरे भागो, भागो बड़के जीजी। अरे मोरी माई रे, ये कैसे हो सकत है? अरे मोरी मैया रे, अरे बचाई लिया, बचाई लिया। अरे मोरी माई, अरे मोरे दादा, काट लीस, काट लीस। अरे झिनकू के बप्पा हो, अरे दौड़ा, दौड़ा, सांप निकरा। जाओ बड़के जीजी, यही के नाता कहन कि दुकान उकान खोलो तो उद्घाटन कर दिया करो, लेकिन तू बात मानियो नहीं हमार तू। अरे काव बताई ललका, अरे गलती होई गई, बहुत भारी गलती होई गई। एक तो सावन महीना चलत रहा, हम उद्घाटन नाई किहन दुकान के, अब तुमसे काव छिपाई ललका। हम कहन अगर उद्घाटन करब तो 2-4 हजार ऐसे खर्चा हो जाई। अरे हमारे जीजी, तू 2-4 हजार बचावे के चक्कर में जवन है लाख 50 हजार तो मिटाए देबू, जितना दुकानी में भर्ती लाग है सब चौपट हो जाई, केउ सामान खरीदिहै नाई। अरे ललका बहिनी चुप रहा, और केहू से ना बताई दादा। अरे का बा, का बा झिनकू क अम्मा? अरे का बताई झिनकू के बप्पा, अरे वहाँ देखो फ्रिजिया पहिया, कितना बड़ा भोले बाबा बैठा है। अरे हाँ, अरे हाँ, अरे बाप रे बाप, बहुत बड़ा है ये तो भोले बाबा। लाओ तो लठिया लाओ तो। हे झिनकू के बप्पा, रहे दियो, मारो ना, सावन महीना ही, कहूँ भोले बाबा ना हुए, प्रकट है हुए। हाँ, बात तो सही है कहा तू झिनकू क अम्मा। हाँ, इन्हें लाओ, दूध वूध दियो, अगरबत्ती उगरबत्ती सुलगाओ। हमार तो हिम्मत नाहीं है झिनकू के बप्पा, तुहीं का जाए का है अगरबत्ती सुलगावे और दूध पियावे भोले बाबा का। नाही, हम तो न जाब भैया, हमार हिम्मत नाही है। नाही झिनकू के बप्पा, जाए का तो तुहीं का जाए का है। झिनकू के मम्मी, देखो बवाल ना कराओ, हम भाई जाब नाही, हो जाए चाहे जवन। अरे तू जाबो। ऐसे नहीं दूध पियाइबो भोले बाबा का तो तुहीं पियाइबो। चला जाओ जीजा, कुछ नहीं होई, पियाइ दो भोले बाबा का दूधवा। ऐसा है ललका ना, तू कहि दियो तो भले चला जाई।